का रे माई, घरा मा एतना पैसा लगाए देहे सब, एतना सुंदर ई कमरा बनाए देहे और पूरा घर त तै सुंदर नाय बनाए, त एमा तै रहबे का? जौन पापा के जिंदगी मा नाय सुख कै पाऊ, वोका अब करबू का? बढ़िया गद्दा गलैचा लगवाए लिहू, आय? भवानी कटऊ नहीं के, हमार बुढ़ापी बेरी मा बूढ़ी घोड़ी लाल लगाम है। अरे, ई कमरा बनाए ही अपने दुलहिन खातिर। हमार एक्कै पतोहिया आए सुंदर के, यही घर मा रहे। वह का सोचे कि हमरे ससुर का कमाई रही, हमार बूढ़ा हमरे ताय बनवाई ही। एक्को रुपया तोहार हम नाय लगाए ही। अरे देखे तो हम अपने पतोहू का रानी बनाए के राखब, रानी। ओका हम एतना काम के बोझ ना दियब, जवन हम दुख काटे ही, उ दुख ओका ना काटे दियब। हम तुहें एक बात बताई, अच्छे से जान ला, 5-6 महीना त अपने पतोहिया का हम कुछ करइन ना दियब। ओका ई एहसास दिलाउब कि एक अच्छी सास कैसे होत है। जब हम अच्छी सास बनी रहब ना, तब हमार बुढ़ापा उ अच्छा से पार करे। अरे माई, तई का सोचत है? हम तुहें सही बताई, आजकल बिटिया ऐसना आवत यहाँ, अगर उनसे टहल बूत तय ना कराए ना, वकै आदत छूट जाए, फिर उ करे ना। कहूँ तोहारी सोच उल्टी ना हो जाए। टहल बूत तो करवायु महतारी, नाई तो बाद में कहूँ पछताए का ना पड़ जाए। ना, ना, तू हम्मे अकिल ना बतावा, हमरे भगवान बहुत अकिल देहे हैं। हम देखे ही दुनिया में जौन पतोह पतोहू के आपन बिटिया अस नाई मनती, वह पतोह बदला लिए लागत ही अपने सास से। हम ई ना करबे। हम शुरू से अपने पतोहू के पक्ष में रहबे, नीक नीक पहिरे के देबे, पहिरे ओढ़े कुल छूट दे दे, चाहे उ सूट पहिरे चाहे साड़ी, अपने मन का खाए रहे घूमे, कौनो पाबंदी न लगाओ। कहे हम झेले ही ओका ना झेलवाओ। हम तुहें बात बताए दे साफ, तोहरे सिखाए में हम ना लागब, जाने। भैया बाबू लोग देखें हमरे महतारी के सोच, ऐसे बहुत सारी सास सोच रखत ही कि हमार पतोहिया आए तो ओका रानी बनाए के रखब, लेकिन बाद में आए के पतोहिए अलग कहानी बनाए दिए थी। आप सब देखिए हमार माई पतोहिया के आवे केतना सपना सजोए यहाँ, केतना अच्छा सोचत यहाँ, कैसे दोनों जने का पटरी बनत है कि नाय बनत, पूरा वीडियो देखिए, समझ में आई। आपका हमार वीडियो कैसा लगा, यह बताइए। अबे तो ई शुरुआत ही है, आवे के पहिले कहानी, आवे के बाद के देखा। ऐसा रहब कि यऊ मुँह ताक के रह जइहें भवानी कटऊ जौन मार बात बनावत हैं, देखत जाया। सासू अम्मा, का बनाए ले खाए मा? खाबे का टाइम होइ गा है। ए हमार बच्चा, तू काहे बनउबू? अबहीं नई नवेली है, घर मा आराम करा। अबे तुम्हें खा पानी बनावे के कौनो जरूरत नाहीं ना। अबे हम तो वही ना करे के लिए। तू दुआरे काहे निकर के चली आऊ? तू घरे मा रहा, हम सब बनाए लेब, सब कइ लेब। आज तनी देर होइ गया है, भैंस वैंस लगावे में बाझ गए रहने, और काल से देर ना होए। भुखानिया कुछ चौराहा से चाट समोसा मंगाए देई, वका खाए ला जब तक। वैसे खाना शुरू कइ देहे ही हम, नहीं के घरे में खाना नाहीं बनाई कि हुआँ धुआँ धक्कड़ के का फायदा। का चूल्हा पर बनत है अपने हियाँ खाना, जौन नहीं के घर के रसोइया में खाना नाहीं बनाउत हो, गैस पे बनावत हो तो कहूँ भी बनाए सकत हो। अरे, छौंका भूंजा तो धसका फसका हुआ तो ना है, तेल ओल उड़ा तो ना है। हम ना चाहित कि हमार बेटवा तनी मेहनत से तनी नीक घर बनवाए बा तो ओका हम बर्बाद करी। यही बनाए लेत, बनाई थी तो गैसिए पा। तू जा आराम कर, हम बनाए लेब खाब पानी, ओके चिंता ना करा बिल्कुल भी। और तुहें अबे कौनो काम करे के जरूरत नाहीं। अबे तू बैठा, अबे तू दुलहिन बलहिन हो, अबे कै दिन भा तुहका आए। तो अम्मा हम जात ही झड़ुए पोछवा कइ लेबे, साफ सफाई कइ ले, कपड़ा लत्ता धोए ले, जब न खबवा बनवे देबू, आराम काव करे का? अब होइगा 8-10 दिन, अब आराम है, आराम है, अब कौनो ना है। बतावा हम करी जवन होए, हम अपने नैहर में बहुत टहल करत रहन। करत ही रही हो अबू, हमरे घरे इतना नाई टहलिया है, हमरे घरे थोड़े टहली, हमरे कौनो 20 जने आ, तू ही एक चीज धोए पोछे आ, हम तोहे काहे टहल करइबे? परेशान ना हो, तू जा आराम से, पौड़ा बैठा, टीवी देखा, मोबाइल चलावा, वीडियो बनावा, हम काम बूत कइ लेबे। हमरे रहते हुए तुका झंखे के जरूरत ही ना है ना। अबहीं दुइ चार बेर तो हमहिन कइ के देबे। नाहीं यहाँ तोरे नंदवन तो कौनो बात ही नाहीं ना। आए रही चली गई, बच्ची के टाइम नाहीं ना। तो वह बात है, तू आपन देखा। आए तो अम्मा बैठे बैठे कचाई न जाबे, हैं? जाई फिर हम साफे सफाई कइ लेई। अरे साफ सफाई से कुछ ना है, हम कइ लेबे सब। अब यहाँ थोड़ा बहरे टहल ज्यादा होइ गई रही, ए लिए देर है। आई थे, अब हम खाना बनाए आई थी, तुरंत झाड़ू पोछा कुल निपटाए देबे। तू बैठा आराम करा। गउँवा वाले का कहिए, नई नई पतोह है बाटे तो उसे टहल करावे लागी ना। यह बात तो होए, एका ना करा, तू जा आपन टहल करा। ठीक है अम्मा जी, हम जाई थे, लेटी थे, लेकिन लेटे लेटे कचाए जाई थी। एक जने वहू का जानी कहाँ गा, वहू ना आए, वनहू के आशा लखती रहन हम। हाँ, नहीं तो। हाँ, हाँ, बिल्कुल। अबहीं तोहार हाथ गोड़ नरम नरम है, करिया होइ जाए, घरे के टहली में लगइबे तो लोग देखे आवत है तोका। जे देखे आए, उ का कहे कि दुलहिनिया काली कलूटी लाए हैं, लाखों करोड़ों में एक दुलहिन लाएन हम, तो बदनामी करावे के। अबहीं हम जैसे एतना दिन बनाएन खाएन बिटिया के बियाहे के बाद से, ओतना और खाए लेब 4-6 महीना। अबे तू नई नबेली हू, नई नबेली बन के रहा। एक बात और सुन ले दुलहिन, जब तक सास ससुर जियत हाँ, तब तक दुलहिन यहाँ। जौने दिन आँख मूंद ले, वह दिन जिम्मेदारी आइ जाई कंधा पर। ये लिए परेशान होए तुहें जरूरत नाहीं ना। हम तोहरे लिए सब कुछ करबे, सारा इंतजाम करबे। ठीक है सासू अम्मा, जैसे तोहार मर्जी, लेकिन हमें ई लागत है तू बूढ़ पुरनिया होइके काम करा, हम जवान जहिल होइके बैठी रही, अच्छा नाहीं लागत। यही लिए हमार जीव हुलकत है कि हम टहलिया कइ लेई, हमरे सासू अम्मा का ना करे के पड़े। कौनो बात नाहीं, जब तुहें नाहीं मंजूर है तो हम जाइत है, जब कहबू तब करबे। एमा कौनो ओहो मटक के बात नाहीं ना। जा, जैसे एक बिटिया पठाएन वैसे एक बिटिया लाएन है, तुहू केहू के बिटिये हऊ ना, ओके तो पतोह है ना, ऐसे हमरो बिटिये सही। जब से बच्ची का विदा किहन तब से हमार करेजा कचोटत रहा। अब तू आए गऊ तो लागत है तनी मनी घाव हमार पुरैगा। रही बात करे का तो सारी उमिरिया परी है, दुलहिन बनाए का कुछ ही दिन है। Hello, hello. अरे बनवारी भाई, बराते चले के रहा हो, भुलाए गया जानो। हर बराते का पहिले फोन कइ देत रहा कि 3 दिन पहिले से खुश रहत रहा। अब ऐसी कौन सी बात होगी कि बराते के नाम पर जावे ना चाहते? परव नरव वाले बराते में जबरदस्ती खींच के लइ गवा गा रहे तोहरे सबका। अब आज तू नावे ना लेता हा। कपड़ा उपड़ा धोआए, प्रेस कराए, मलकिन से तैयार रखा। चले का है संझा का, जौन हुड़दंगवा सब बरतिया में होत, उहै यहूँ होए। अरे ना, ना यार, हम बराते बराते ना जाबे। हमार नवा नवा बियाह भा बा, नई नई दुलहिन आए बा, न जानी काव हमरे बारे में सोचे कि रोज ये बराते के नाम पर भाग रहत हैं। हम कहूँ ना जाबे। बियाह गवन भा होइगा हमार, अब जिम्मेदार होइगन। अब लौंडा लफाड़ी थोड़ो वही कि चली हर जगह हुड़दंग करी। हम कहूँ ना जाबे। हमार कपड़ा उपड़ा ना धोवा है, जूता उता। ई तो अच्छी बात ही ना है बनवारी भैया कि तू बरातिन ना जा, गलत बात ही है ना। हमरे सबका अब साथ छोड़त है एकदम से। अरे हमरो सबका बियाह गौनवा होइ जाए दे, तब किहा, यस काहे करत है? अरे यार, तू सब बात समझे के कोशिश ना करते। हमरे मेहरारू कबे आठों दिन आए ना भा, का सोचे? तब से दुई रात हम बारात जाए चुकेन, का सोचे कि पूरे गांव का ये बरातिन जात रहत है? ऐसा कुछ ना है ना। हम आपन मेहरारू के जिम्मेदारी समझी थी। हमका अपन घर दुआर चलावे के है, हुड़दंग नाई करे के है। अबे तक बहुत नाच कूद लेहन डीजे पर, अब ना है, अब हम सीनियर होइ गा ही। अबे तोहार सबके बियाह ना भा है तो तू एक कीमत का समझा? आज हमार मेहरारू कुछ ना कहती है, काल का इतराज करे लागे तो यह झगड़ा के जड़ बन जाए। हम ऐसा कुछ ना करबे जौने से हमार मेहरारू हमसे लड़े झगड़े, समझा कि ना है? फोन रखा, हम कहूँ ना जात ही। अच्छा, तो ई बात यह है, भौजी खातिर तू ना जावा चाहता। भौजी से हमार बात करावा, हम खुद भौजी से कहि देई कि भौजी हमार सबके साथ छोड़त हाँ ये। ना, ना भौजी, यहाँ तोहार ना यहाँ, हम बात बात ना करबे। जाए के होए तो हम फोन कइ देब, ना जाए के होए तो जाना ना करबे, ठीक? अब रखा फोन। सारेन हमरे पीछे परि गा हैं, बराते चला, बराते चला, बराते चला। अरे हमरे घर दुआर ना है ना, हमरे मेहरारू लड़का ना है ना, जब केहू ना रहा तब चले जात रहेन, अब ना जा सकी। तब हमें अपने घर के जिम्मेदारी देखे का है कि इनके सबके देखे का है? ए जी, ऐसे काहे कहा था कि बराते ना जावे? बराते बराते जाए का परत है, ना तोरे लड़का बच्चा के हम के आई? ना, ना मलकिन, तू ना परेशान हुआ, आवे का सब आई हैं, बहुत जने के बराते जा चुका है। अब तू आया हा, हम तब तक बराते टहरी, कौनो अच्छी बात या कहे? हुआँ सारेन हुड़दंग करत हैं, हमार अब ना जाए क जिउ कहत है। बहुत चला गएन बराते। इन्हन के बियाह गौन भा नाहीं तो इन्हन ज्यादा चाहत हैं नाचे कूदे का, हम ना चाहित। ए जी, अबे तोहार बियाहवे गौनवा भा बाटे, बूढ़ नाय होई गा हा। अबे तोहरो उमिरिया, हमें पता है तू हमरी वजह से ना जावा चाहते। तू जा, हम तुका कौनो एतराज न करबे। अरे अबही नेवता 4 दिन का है, ओकरे बाद तो सथवे रहे का है। जा तू, चले जा, हम नाय रोकित। हम ओमा के ना यही कि हम बुरा मानब और भला मानब। हमरे लिए तो तोहार खुशी सबसे बढ़ के है। तू जा, अपने खुशी का ना दबावा हमरे वजह से, समझे कि नाय? जा, फोन कइ दे उनका कि हम चलबे। ए भगवान, हमका कितनी नीक मेहरारू मिल गया है। सबके मेहरारू रुआका थी, दंगा करा थी, मर्द बराते जाए लागत, हमार मेहरारू कहत है जाओ। धन्य है हमार किस्मत, सच में बहुत अच्छी है। तोहका पाए के हम बहुत खुश होइ गए। लेकिन तोहरे कहे से हम चला तो जाई है, ना हमार कुर्ता पैजामा धोवा है, ना जूता धोवा है, कुछ ना धोवा है। कुर्ता पैजामा और जूता तब सब हम तोहार धोए के फिट कइ देब। जाइत है हम, अब मशीन में सुखाए दे, संझा तक धोए के प्रेस कइ के सब फिट कइ देबे। तू परेशान ना हो। उनका फोन कइ के दोस्त का अपने हाँ कइ दे कि हम चलबे। अच्छा, अच्छा, तो ठीक है, तू धोए देबू ना, हमरे तो आलस लागत है, हम धोए के इतना जल्दी ना सुखवाए पाबे। अगर तू धोए के सुखवाए देती है, तो जब धोए धाए के फैलाए डारू, तो हम्मे फोन की, तब बताऊ, तो हम ओका सारे के फोन कइ देब। और अगर अब हम गलती से हाँ कइ दी, कपड़ा लत्ता ना सुखान, जूता उता, तो फिर पीछे पड़ जाए, फिर हमें नवा खरीदे के पड़े। और जानत ही बियाहे के बाद से इतना भाई हमरे पास बजट ना है ना कि हम नया खरीदी। हाँ, हाँ, बिल्कुल, हमार जिम्मेदारी है, हमें तनको आलस नाय लगता है। हम बहुत काम कइ लेई थी झटपट बा। अम्मा नाय करे देती हैं कौनो काम, नहीं हम सब कइ देई। जब हम धोई देबे, तुहे मैसेज कइ देबे, नाय घर में आए के देख लेहा। समझ में आवा? वह जुतवा तो धोए के जो अलमरिया बगलिया धरे है, और कपड़वा वह कुर्ता पैजामा। अच्छा, तो ठीक है। हे लखा निमोर काटू, हेरिया सुना, हेरिया। का होई गा अम्मा, काहे गुस्सा हुआ तिया? हमरे पतोह से कपड़ा धोवबे तू? इतना मोट मोट हाथ गोड़ा है तोहार, हाथी ऐसा हा तू, तू ना साढ़े साल करे लायक है। चुप्पे उठाए कपड़ा आपन धोए ला, चले जाया झुरवाए के। हमार पतोह कुछ ना करे, हम इतना दिन घर का टहल तो करावत ही नाही, और तू चला हा घर का टहल करावे वसे। हमरे एक ठी पतोह धोए पोछे है, कुल टहल हम खुद करब। जब हमार पतोह आराम करे होइले, कुछ दिन बीत जाए तब हम करेबे। समझ में? जाए के खुद धोआवा। अरे ना, ना अम्मा जी, हम धोए देबे, इतना नाई बड़ी का टहलिया है। और फिर हम अपने आदमी के लिए काम ना करब तो केकरे लिए करब? आप ना के नाराज होती हैं। अरे अम्मा, तू ना रिसिया, तुका अपने पतोहू के बहुत जीव चोरावे का है, बहुत आराम करावे का है। तो लाओ मलकिन, लाओ कपड़वा, हम ले जाई नलकवा पर धोए ले दुअरवा, रहाय दा। ए जी, तू पागल हा? तू बहरे कपड़ा धोबे तो लोग का कहिए कि नई नई मेहरारू आए बा, तब्बो इनके कपड़ा ना धोए के देती है। इतना दिन तू बहुत धोएला। अम्मा जी का कहे दा, हम जाई थे कपड़ा धोए। ठीक है अम्मा, हम खेते से होई के आई थे, तब खाना खाबे। निमहुर काटू, हमरे पतोहू चला रहे टहल करा। अरे हम ओका दुई चार बार आवे जाए जब तक, तब तक बहुत आराम देबे। हाँ, वह तो का सोचे, हमार ससुइया जब जवानी रही तो खूब हमार साथ देहे रही, जौने हमरे बुढ़ापा में कौनो दिक्कत ना करे कौनो प्रकार के, है नहीं तो चले यहाँ ई कैदा वो कैदा। अरे दुलहिन बलहिनिया हमरे दुई चार ठो थोड़ो आ, और करबे करिहे सारी जिंदगी और नहीं करे है। जाई अपने पतोहिया का कुछ कपड़ा लत्ता देवाई दी, हर महीना देवाउबे। भैया बाबू लोग, अब तो हम ससुरे मा 4-5 महीना से टहल नाय किहन। इतने सुख के दिन काटत है हमार बुढ़िया, इतना बढ़िया से कुल टहल करत है, खा पानी लावत है, सूट ऊट लाए दिहे बा, कपड़ा लत्ता लाए दिहे बा, सब कुछ लाए दिहे बा। हमार माई नहके हमें खटाई के मार डारी। सोचत रहन कि ससुरे में जाबे बड़ी टहल परे। हमार माई हम्मे नाय कुछ बोली, कहाँ है रात दिन जाबू, टहल न किहराबू, वही गोड़े लौटि अउबू, वही डोला लौटि अउबू। ससुइया पटक के मारे, नंदिया बहुत तूका बोली बोले। राम के किरपा से आज तक एक समझ ले हींगो में पानी नाई घोरे। बा बेड पे पहुड़ी रही थी, निक निक साड़ी धोती लाए दे हैं, सूट मैक्सी लाए दे हैं, पहिरी थी, आपन खाई थे, पहुड़ी रही थे। बूढ़ा हमार कुल टहल करत ही। कबो खाब बनावे जीव कहत त बनाई दीत, नाय जीव कहत नाय बनाईत। हैं, नहीं तो अब तो हमार जियरौ नाय कहत कि हम कुछ कई के देई। हैं, कहबो करें तो हम ना बनाई। अब हमरे बस के नाय ना, आदत गई छूटी। हमार माई रकरी डारे रही 4 साल से, जब से हमार बप्पा बियाह हेरब शुरू किहे तब से। कहे जाबू पिसाबो करे, ससुइया कुटौबो करे, हेन करे तेन। अरे जवन बढ़िया लग्जरी घर बनवाए दिहे हमार बूढ़ा, हमार मर्द मिलके दूनो जने। अरे ई ना कहा बूढ़ा कहाँ से रुपया पइहैं, हमरे बुढ़ऊ के पेंशन आवत रही ढेर का, रिटायरमेंट का पैसा रहा, उ कुल दई के कुछ हमरे मर्द मिलाए के बनवाए दे घर दुआर, सुख से एसी में परी रही थे, कुछ ना करे। कब्बे बूढ़ा खाना पानी लेहे आवत होइहैं। दुलहिन, ए दुलहिन, उठियो ना आए अब। जानो नाश्ता पानी लेके हमार बूढ़ा आइ गया। चली उठी, मंजन वंजन करी। का है सासू अम्मा, का बात यह है? कैसे उदास उदास लागत है? खा पानी नाय बनाऊ अब कुछ? हम तो अब सौती नैन, हम कहना अम्मा हमार बनौती न होइहैं। ए हमार बच्चा, अब तुमका आवत जात 6 महीना होइगा, अब गाँव वाली बात बनावे लागे हाँ। अब हमहू से नाय सपरत कुली, तो एक काम करा करा, खबवा पनिया तू उठ के बनावा करा, बहरवा का हम कइ लेब झाड़ू पोछा खाब। ई पकड़ लिया तू, सुकलाइन उकलाइन बात बनावत रही कि पतोहिया तोहारी काम ना करे कब्बो, तू कब तक करबू बूढ़ी होई के, तू करत यह जवान होई के परी रहत ही। तो हम कहे कि हमार पतोहिया तो कहबे करत है करबे, लेकिन हम ही ओका नाई करे देत। तो एक काम करा बिटिया, तू आज से खा पानी बनवा और हम झाड़ू पोछा कइ लेबे। फिर काल परसों से तू झाड़ुओ पोछा धीरे धीरे करे लागू। एक बार मा कुल टहल ना कर पउबू, तो पहिले खा पकड़ा, फिर धीरे धीरे सब पकड़ियो। और हम गाय गोरू देखब, खेती बाड़ी देखब। का ए बूढ़ा, ई का बकत गया? जब हम करे गए त करे नाय दिहु, तब तोहरे सपर जग्गा है, अब तोहरे नाय सपरत है। मने हम्मे देखे अब परसन ताप चढ़त है। जाके चुप्पे करा, हम कुछ करे के ताई हियाँ नाय आई ही। अब हमार आदत छूट गए। जब हम आई रहन, जब हम करे का गएन, तो तू मना कइ दिहु, तब तू कहियो हम कुली कइ डारबे, कुली सपारी लेबे। अब कैसे तोहार जंगरवा हट गया 6 महीना मा? हम ता समझित तुका सिखवनिया लागी, हाँ? सुकलाइन उकलाइन के भद्रा उतार के हाथे धइ देबे, जौन बहुत ज्यादा बनिया। चुप्पे घर के टहल करा कुल, हम टहल वहल ना करबे, हम आराम करब, अपने नैहरे जाबे और खाब उठ के। जाए खाना बनाए के लेके आऊ, नहीं ठीक ना होए। ए माँ बच्चा, एस काहे कहत यहा? ई कौनो अच्छी बात ही ना आटे। तब तू नई नई रहू, नई नवेली दुलहिन बलहिन रहू, तब तोहार हाथ वाथ खराब हो जाते, तुका सब देखे आए। और एक बेर, दुई बेर, तीन बेर तो सबे का ई सुविस्ता दीन जात है कि काम न करे के पड़े। ओकरे बाद तो सबे करत है, हमरे सब आए रहन गौने ठौने, पहिल पठौनी तो हमार सास नाई करे दिहे रही, ओकरे बाद तो हम सब करबे भएन है। अब वह तोरो साथे केन, जौन दुनिया संसार के नियम है, जुड़ते नाई पकड़ा दिहन चूल्हा चौका, तो एके मतलब ई ना होता कि जिंदगी भर तू करबे न करबे। जब करे गए तो करे ना दिहिस बुढ़िया हरामजादी कुकुरी। अब चली है हमसे टहल करवावे। एक टहल न करब, कान खोल के सुन ले जा। जवन करे के होए कइ लू, खाब लइके आओ, हमरे भूख लागी है, नाहीं तो हमसे बुरा केहू ना होए, समझू? तब तो बड़ी बच्चा बच्चा करत रही, आज सिखवनिया लागा है इनका। का होइगा मलकिन, काहे माई पर बिगड़ी हा? माई तोरे लिए इतना टहली बूत करत ही। ए, तोहार माई हमरे लिए नाई करत रही, तोहार माई अपने नामे खातिर करत रही कि हम दुल्हनिया का दुई चार बार आए तो कुछ करे नाई देहन। आए यहाँ बूढ़ा, अब कहत हियाँ कुली टहल करा। अब हमार आदत छूट गया, अब हम टहल वहल ना करबे। जब शुरू में करे गए तो मना कइ दिही। अरे तो एक बार दुई बार तो दुनिया आवत है, तो ना टहल बूत करवावा जाते, मा कौन सी नई बात रही। लेकिन अब तो तोहार फर्ज आटे ना, हमार बूढ़ महतारी कब तक टहल करे, कितना जांगर होइ जाए। अच्छा, वही 6 महीना पहिले छोकड़ी बनी रही, बच्चा हम घरव कइ लेब, बहरवो कइ लेब। आज कहत हियाँ हमार कौन हुए, बहुत तोहार माई पूत के सुन चुके हैं। चले जा, जा यहाँ से, नहीं हमसे बुरा कोई होए ना, हम बताए दियत ही तुहें। ए माई, ई खैर तू अपने पैर पर गुल्हाड़ी खुदे मारी हो। उ जब करे गए है, तब करे दिहे हो तू। हम कपड़ा धोआवे कह दी, तब तू लड़ जात रहो। मोर पतोहिया, मोर पतोहिया, अच्छी सास बने के कोशिश करत रहू। लेकिन एक बात बताए दी, एक लिमिट तक अच्छाई वो अच्छी होत है महतारी, एक लिमिट के, एक सीमा के बाद अच्छाई बुराई में बदल जात है। तू बहुत दिन बैठा के खवाए दू, वही के नतीजा आए। अब चला हम तोरे साथे धीरे धीरे करब, एकरे शर्म होए तो करी। भैया बाबू लोग, आप बतावें कि पतोह आवे तो एकदम से ओका सुखव ना दिए के चाही, नाई ओके आदत जब ना परे ना, तब बाद में ओका करे में बड़ा अखरे, तो पतोहू का कपारे पर हमार माई चढ़ाई ही, वही का भोगत यहाँ अब टहलिन करे ना आ जाती है। तो आप बताइए कि पतोहू कपारे पे चढ़ावे चाही कि ना चढ़ावे चाही? हमार माई तो कपारे पे चढ़ाई, ओके दुष्परिणाम भोगत यहाँ। आप सबके यहाँ का हाल है, कमेंट में लिखिहैं तनी। शुरू शुरू में बहुत ज्यादा सास बनी रही कि हम बहुत अच्छी सास ही, आइडल। अब का होइगा? अब पूका ढील होइगा? हम तो ना करब। काहे हमार आदत छोड़ाई ही? शुरुआत में कहे होती दुलहिन कइला तब करित।